सब जनी, सीधे मा अपने अपने खूंटा प जाए खड़ी होई जात जा। अब्बे बांध दिए हम तोहरे सबका, और चुलबुला क माई आए, अब्बे कोयर वोयर डार दे, खात जाई बढ़िया आराम से। चल, हइली, हइली, हइली। हाँ, केहू यहरी वहरी जात ना जाए। अरे भैया, ई गोरू भैंस पालब कौनो मामूली बात ना या। इनके पीछे अपनो का गोरू भैंस बनाई पड़त है, हाँ, तब्बे दूध माठा खाए के मिलत है। अरे जिंदगी के हमरे ई है बा फसाना, मांगी मांगी खाना प्रभु के गुण गाना। अरे बनवारी बेटवा। अरे बुढ़ऊ, फिर आ गया तू कटोरा लइके भीख मांगे हमरे घरे। अरे बनवारी बेटवा, हमरे घर सलनवा खतम होइगा बा हो, थोरिक बनी रही सब्जी, और गेदहरवा खाइ लिहिन, कुछ बचा नाई ना, वह सुखै रोटिया बा। त हम कहन चला तोहरे घर से मांग लाई थोरिक टमाटर और मिर्चा, मिल जात तो चटनी बनवाए खाइ लेइत। अरे चटनी और मिर्चा जाए कोई नेतवा से नाई मांगत क्या? अरे हमरे दुश्मन से हाथ मिलाए ले आतन है ना। अरे नाही बेटवा, तो नेताजी का बस 15 अगस्त पर ऐसे बुलाए रहन हमरे सब, और कौनो बस बात ही नाई रही, हाथ वाथ नाई मिलाए ही उनसे। हम सारे तन्हन के असली रंग जान गए। गिरगिटान खान सारे रंग बदला था दुइनो मिला। और हमें सारे शक होत बा कि चुनाव में तन्हन सारे घपला कहे रहे हमरे साथे धोखेबाजी, तब हम चुनाव हारा रहन। हमरे दुश्मन से सारे हाथ मिलाए है तन्हन। आज के बाद सारे तन्हना हमरे दुश्मन वाली लिस्ट में शामिल होइ गया है। अब तोहरे सबका सारे छोड़ब ना हम। हाँ, बनवारी पांड़े नाम बा हमार, बनवारी पांड़े। अबकी चुनावा जीते तो दिया, पावर आइ जाए हथवा में, ओकरे बाद बताए सारे तोहरे सबका। अरे बनवारी बेटवा, तुमका कौनो गलतफहमी भा बा। जस तू सोचत हा वस कौनो बात ही नाई ना जान्या। अरे बेटवा, हमरे सब तोहार खास पड़ोसी होई, राजू तोहार साथ थोड़ो छोड़ा जाए। लो ते बेटवा, काठी टमाटर मिर्चा हो दे देत्या, लइ जाए चटनिया बनाए खाए लेइत। रह जा बुढ़ऊ सारे, तू ऐसा ना मनबा, बहुत परक गा हा सारे मंगनी मांगई में। रह जा, अब बताए तुहे सारे आज, तुहे नीक के चटनी खवाई तब्बे। अरे बेटवा, जा ले आवा दुई ठी टमाटर, दुई ठी मिर्चा होई गरमा से, जाई चटनिया बनाए खाइत, बड़ा मन कहत बा, भूख ही लागी बा बहुत तेज। रह जा छेदी काका, यहीं रुका, 2 मिनट रुका, हम तोका चटनी बने बनाई लावत है जाना, हमरे घरे चटनी बनी बा, बस यहीं रुका 2 मिनट, बस हम गयन कि आयन। जा भैया, जा, जा, जल्दी लेके आवा चटनिया, ई तो बहुत बढ़िया बा, चटनी बनी बनाई मिल जाए, ले जाए तुरंत खाब। हाँ, यहीं रुका रहे छेदी काका, बस लाई गयन चटनिया। अरे भैया, जब मंगनी से काम चल जात तो का बनावे खाना वाना घरे? एक मारा भैया अपने घरे हम थोरके खाना बनवाई थी कि एक दाईं खतम होइ जाए, दूसरी दाईं मंगनी से काम चल जात है। अरे मोरी मैया हो, अरे बनवारी बेटा, काहे मारा तू हमें? खा सारे बुढ़ऊ, खा चटनी। और मंगनी मंगाए बा सारे, ले, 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 सारे खा चटनी। अरे हो भैया, अरे बचाओ, मार डारा बा बनवरिया। वाला। बुला के माई ते बोल ना रे बीचे में, आज हमार मूड खराब बा। यहाँ सारे रोज रोज मंगनी मांगे पर का है। अरे मोरे भैया हो, अरे बचावा हो, घाल लगा, अरे मरियाब। अरे का भा छेदी काका, का भा? ए सुखा बचाओ रे, अरे बनवरिया सार मार डरावत बा, अरे ले चल खींच के हमें बचाओ। छेदी काका बा, हथवा दिया। खुद वाली सुखवा कैसी तैसी, सारे बचावा आया, तू रह जा सारे, बतहूँ दी थी। ले चल भैया, ले चल, ले चल, अरे मार डरा बनवरिया सार नाहित। अरे भाग गए सारे बच के, वह देखा। अरे चुलबुला के बप्पा, का होई गवा? कैसे झगड़ा होई गया छेदी काका से कि लाठी से मारे लागे उनका? रे का बुढ़ावा ना समझ रे मोटकी, आज से उ सार दुश्मन आ, दुश्मन आपन। हमार विरोधिया जवन बा, लल्लन पड़वा, वकरे साथे इन्हन सारे साठगांठ केहे हैं। आज के बाद इन्हन सारे जो कुछ मांगे आई हैं, नून, तेल, लहसुन, मिर्चा, प्याज, चाउर, धान, पिसान, कुछ ना दिहा सारे इनका, इन्हन का। सारे जवन हमसे दुश्मनी लेहे हैं ना, इनका सारे इनका बहुत महंगा पड़े। हाँ भाई, हमें नीक के जनते ना है। बनवारी पांड़े नाम बा हमार, बनवारी पांड़े। अच्छा छोड़ा ई सब चुलबुला के बप्पा, जवन होए के रहा भइगा। चला खनवा बनाबा, खनवा खाए लिए। हाँ, हाँ, चल खनवा परस रे, भूख लाग बा हमरे बहुत तेज। चल दो चार रोटी खाई, ओकरे बाद आराम करी थोड़ी। अरे मोरी मैया रे दैया, आहा, बहुत मारे बा सार बनवरिया। अरे हो। अरे का भवा रहा छेदी काका, काहे मारिन बनवारी तुहें लाठी लाठी? अरे सुखवा कुछ नाय भवा रहा बे। हमरे घर सलनवा खतम होइ गा रहा, त हम गहन जय बनवारी के यहाँ से टमाटर मिर्चा मांग लाए, तनी चटनी बनाए खाई लेई। वह चटनिया बनावे के त टमाटर मिर्चा मांगे गा रहन बनवरिया से। अरे तो टमाटर मिर्चा ताए सार मारिस हो, आ हमहू जाइत यार ओकरे घर कहियो कहियो मंगनी मांगे समनवा। अरे बेटवा, सार धोखे से माल लइगा बनवरिया। हमसे कहिस कि यहीं खड़ा रहा, अब्बे हम लइके आवत है चटनी। हम खड़ा होई के ताकत रहन कटोरा लइके कि आवे बनवरिया चटनिया लइके। अब सार एतने मा अचानक से आई लठिए लठिए सार गिराए के मारे लाग। आह रे मोरी मैया, छेदी काका, हम न पहुँचा होई तब तो सार मर्डर कइ दे हुअत तोहार। अरे सुखवा, अरे सार, ऊ कसाई होई गा बा कसाई, अपने सबका देख के सार जरत बा। जब से अपने सब वही 15 अगस्त में नेताजी का ना बलावा गा रहा गा, तब बस सार। अरे जय राम हो छेदी दादा। अरे के आए हो? अरे चीन ना पावता छेदी काका, हम होई लल्लन पांड़े, तोहार नौका नेता। अरे भैया कैसे चीन्ही, आँखिया सबरे जुकनी देखात बा। अरे ई का भवा हो छेदी काका, केस खोपड़िया उपड़िया तोहार फूट बा, पट्टी वट्टी बांधी बा? अरे नेताजी, वह सार बनवरिया सार गिराए गिराए मारे बा छेदी काका का लाठी लाठी। अरे काहे हो, बनवरिया सार काहे तुहे मारे बा? अरे नेताजी, जब से तुहसे बोलचाल शुरू भय हमार, दोस्ती यारी भय, तब से सार बनवरिया खटक गा बा। देखत हा नेताजी, सार लाठी लाठी मार के खोपड़िया उपड़िया फोड़ डराए बा छेदी काका के। उ तो कहा हम एन टाइम पे पहुँच गए नेताजी, नाय तब आज छेदी काका बचे वाला नाय रहे। अरे वक्त बनवरिया के सारे के तनी हिम्मत, एतना गुंडागर्दी, ना कौनो बात के केहू कैसे मार दे। छेदी काका तू चिंता ना करा, तोहरे खून के बदला खून से लिया जाए। हाँ, सही कहत हा पांड़े काका। ओका बनवरिया के सारे के सबक सिखावे के परे। हमरे सबका नीबर दूबर समझ के सार जब मन कहत जवन कहि दियत आए, ओका सारे के सबक सिखावे के परे, जाना हो। हाँ, चल बे सुखवा, चल। चल सारे के बनवरिया का आज बताई थी।